जय सिया राम, जय सिया राम, जय सिया राम, जय जय। अब भैया बढ़िया, जय श्री राम। जय सिया राम भैया, और कैसे बा भैया? सब बढ़िया बा भैया। आज हम बड़ा प्रसन्न है, खुश है, जाने। हाँ, देखत ही बड़ा खुश है दुबे महाराज, का बात है? एक जौन रूमवा ले रहे ना, हाँ, हाँ। वही का लोन वोन एकदम जौन बा कलिया परसों यहाँ पेड कइ दिया, जाने। तो बड़ी खुशी की बात दुबे भैया। हाँ भैया, यही से जौन बा बड़ा खुश है। हम कहा चली रचिपुरिया भैया से मिल ले, बताई देई उन्हें कैसे कैसे। अरे, ये तो बहुत खुशी की बात है। आपके जौन है पार्टी उर्टी देक चाहिए, पूरे बिल्डिंग खियावे पियावे के चाहिए जौन है खुशी में। ना? हाँ। यही बात ना बढ़िया भैया, ये कहत था जौन पलटिया करे बिना बड़ी विपद बा हमरे, जाने। हमारी जान ला गांड फट गई बा, दिवाला निकल गया बा। ऋण कर्ज काढ़ के कैसे एहर ओहर अलवा पलवा कइ के कैसे पैसा पेड किए भाई, एक रुपया नाहीं रह गया उपरिया भैया। अरे राजू, हमरे रहते तू पैसा का टेंशन ले है? रुको, अब्बे तुम्हारे मोबाइल में हम ऑनलाइन 10,000 रुपये मारत ही, हमसे ला पैसा, अब जा पूरे बिल्डिंग के न्योता दा जौन है। अच्छा, मारा, मारा, मारा भैया, 10,000 मार दो, तब तक सब है पार्टी का दे भाई। रुको जरा। हाँ। 100966 डबल। ये देखा, ये ना? हाँ, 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 देखा, हाँ। ये, हाँ। देखा, मार दे, ठीक बा? अच्छा, ठीक है, ठीक। चला, पूरे बिल्डिंग के अच्छा खाना पीना बनवावा, सब पूरा बिल्डिंग के, पूरा मोहल्ला के नेवत दीजिए, ठीक बा? चल, अच्छा, जय श्री राम। जय श्री राम भैया, चला। अभी मजा आएगा ना भिड़ू। आज हमरे यहाँ नेवता बा जानू, कुल जने शाम को चली आओ जाऊ खाए। अच्छा, कौने खुशी में? हम रूम ले है, रूम में का कुल पैसा वैसा पेड कइ दे है। अच्छा। का हो दुबे भैया? का हो? हम कहा नेवतवा दे दे नहीं सुन के शाम को। अरे बहुत बढ़िया किया, सब जने शाम के चला आओ जाए खाए। अच्छा, कौने खुशी में? अरे खुशी दुबे महाराज के देखत हो, रूम में पैसा पेड होई है, वही खुशी में सब खियावत है। अच्छा। इनके लगे बेचारू बहुत परेशान है, इनके लगे पैसा वैसा ना है, हमसे 10,000 रुपया लेहन, तब सबके पूरी बिल्डिंग खियावत है। अच्छा। ठीक बा, अब देख सबके नेवता आओ फटाफट, है। भाभी नमस्ते। नमस्ते भैया, खुश रहा। अरे हम ई कहते हैं, हमरे यहाँ प्रोग्राम बा, शाम की नेवता देत है जानू, सब जने पूरे परिवार से शाम की चली आओ जाऊ खाए, ठीक बा? कौने खुशी में नेवतवा देत है? अरे वही रूमवा ले रहे, वही पैसा वैसा पेड कइ दिया, तो हम कहा सब है छठे ब्राह्मण खियाई पियाई देई। का दुबे भैया? का हो? ये हम कहा भाभी के नेवतवा दे दे, जौन भाई शाम के खाए जाला। नहीं, नहीं, बहुत निक किया नेवता दे दिए भाभी। सब जने शाम के चला आओ जाए खाए। दुबे महाराज रूम लेन वही खुशी में खियावत है, इनके लगे बेचारू पैसा ना आ गया। तो हम 10,000 रुपये दे, तब पूरे बिल्डिंग खियावत है। शाम के चला आओ जाए, ठीक बा? ले जाओ, और सबके नेवता दे जाओ। ठीक बा, ठीक बा। बतावा, सरऊ जौन में 10,000 रुपया दे देहन, जहाँ जहाँ हम नेवता देत है, वहाँ जाए जाए गावत हन कि पैसा दे दे है जौन बा है। अब की आवत तब तोहे हम बताई जौन बा है। अब आवा गावई। ए दुबे भैया। हाँ भैया, भैया प्रणाम। मस्त रह राजा भैया। हम कहा हमरे यहाँ नेवता बा शाम की, पूरे परिवार से आई जात जाए खाई। कौने खुशी में भैया? अरे वह रूम ले रहे, तो एक पैसा वैसा पेड कर दिया। अच्छा, अच्छा। तो यहाँ से नेवता रखे, सब जने आई जाए, ठीक है? अच्छा, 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 अच्छा। का भैया? का हो? ये हम कहा दुबे भैया के रच के नेवतवा दे दे शाम का। हाँ भैया, बहुत निक किया। दुबे महाराज जानते हैं, शाम के इनके यहाँ जरूर खाई आवत जाए। हे, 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 सुनो, सुनो, सुनो। हाँ भैया। हे देखा, अब तू एकरे आगे एक शब्द जिन बोला, जाना कि नहीं? अब ये ले, अपन 10,000 रुपया पकड़, अब यहाँ से भाग, जौन बताई, जौन बा है, जहाँ जहाँ हम नेवता दे जात है, वहाँ वहाँ हमरे पीछे पीछे आवत है, हमार बदनामी करे जौन बा है। भला 10 तोरे रुपया ली हो गई बा, 10,000 रुपया का दे दे, हमार बदनामी कहीं करता। भाग जौन बा, दिखाया जी, जौन बा, तू आज के हमरे सामने, हाँ, ठीक सामने। दुबे भैया, हम भीख मांग के कर्जा दूसरे से लेके खिया पिया देब, लेकिन ई जौन बा इतना दलिद्र बा कि 10,000 रुपया हमें दे दिए बा, जहाँ जहाँ नेवता देवे जाता है, वहाँ वहाँ हमरे पीछे पीछे जाता है और कहा बतावत है सबसे कि हम पैसा दे, जाने? बताओ, ऐसे होता है? तो खाई आओ बिना समझ। हाँ, हाँ, खाए तू आवो, खूब बढ़िया खियाओ, बलुक दूसरे से कर्जा मांग ले, भीख मांग लेब हम, लेकिन ऐसे कर्जा न लेबे, कर्जा वापस कर दिया यार। चलो।